सभी बहनों को मेरा प्रणाम। जितनी भी ललही छठ करने वाली माता हैं, बहनें हैं, सबको मेरा प्रणाम। मैं आपको ये एक ललही छठ की कथा सुनाने जा रही हूँ अवधी भाषा में। मेरी ये कथा सुनिए और मेरे चैनल को सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए और कमेंट करके बताइए कि आपको ये ललही छठ की कथा कैसे लगी। तो एक जने रहे रानी राजा। रानी राजा रहे, उनके एक लड़िका रहा। अब वो राजा जौन है, खूब बड़ा सगरा खोदाए रहेन। अब सगरा खोदाए रहेन, सगरा में पानी नाहीं होत रहा। तो केहू पंडित के लगे गएन, कहें कि सगरा तो खोदाए ही पंडित जी, लेकिन हमरे सगरा में पानी नहीं ना। तो पंडित उनका सलाह दें, कहें कि वो सगरा जौन है, बलि माँगत बाटे। तो कहें, "बलि?" कहें, "हाँ, बलि माँगत है। अगर ओमन कौनो लड़िका के बलि दइ देबे, तो पानी लहलाए जाए, पानी भर जाए।" तो कहें, "अब केकर लड़िका जाई, हम केकर लड़िका पाई, तो ओमा बलि देई?" तो अब ऐसे राजा बहुत चिंता में पड़ गए कि केके लड़िका बलि देई, केके लड़िका बलि देई। तो का कहेन, रानी से कहेन आइ के, और छठी के दिन रहा, ललही छठ जो है, इसी दिन, ललही छठ के दिन राजा जौन है, रानी से कहेन कि "ए रानी।" कहीं, "का?" कहीं कि "तोहार माई बहुत बीमार हैं, जा तू देखि आओ तू।" कहीं कि "माई हमार बीमार हैं।" भाई, अब महतारी बाप का सुने केहू अचानक तो बहुतै परेशान होइ जाए। अब वो जौन है, कहीं कि "कैसे जाई? बीमार तो हैं, लेकिन जाई तो हम कैसे जाई? आज तो जोते बोए में जाए के नहीं चाही, छठ के दिन केहू जोते बोए में जाते नहीं, बोए खेते में, तो कैसे जाई हम?" तो कहें, "अच्छा, तू चिंता न करा, तोहरे बरे हम मियाना बोलाए देत ही, और तू पैदर न जा, वही मियाना पर के तोका लेके चला जइहें सब कहारे।" अब भाई, मियाना वाना बोलाए राजा, मियाना बोलाए के कहीं कि "लड़िका के ना लेके जा, दिन भरे में तू देख के लौट आयो।" तब कहीं कि "ठीक है।" अब भाई, लड़िका नहीं देहें, लड़िका नहीं लेके गई वो। अब तैयार होइके अपना मियाना पे बैठ के अपन चली गई महतारी के लगे। माई महतारी के लगे पहुँची तो कहीं, "हे माई, तू बीमार है।" कहीं, "चुप रहा बच्ची, कहाँ बीमार है? चलते पूजा करे छठियावे, आज छठी के व्रत है, तो हम चलते ही आज पूजा करे छठियावे, कहाँ हम बीमार ही, हम तो ठीक ठाक बैठी है।" कहीं, "हमरे राजा ऐसे ऐसे कहेन है, कहें कि जा, तोहार माई बहुत बीमार है, संदेश आवा है।" तो हम भागत की चली आए मियाना पे बैठ के, कैसे आई जोते बोए में, तो हमका मियाना कहि देहेन, मियाना कहीं, "हम आवत ही।" कहीं, "अब तू आए तो गया बिटिया, अब तू जौन है जा छठियावा, और जौन है इतनी दूरी तू आऊ बिना मतलब के, हम तो ठीक ठाक है।" अब इधर राजा का कहेन कि इधर राजा अपने लड़िका के वही सगरा में बलि दइ देहेन। जब बलि दइ देहेन सगरा में, सगरा सूखा पड़ा रहा, जब बलि दइ देहेन, अब सगरा भाई लहलाए लाग, पूरा पानी से भरि गए। जब पानी से भरि गए, तब राजा अपन जाए के कोठरिया अपन बंद कइ के वही में अपन लेट गएन चदरा तान के। कहें, "अबहिन रानी अइहें तो हमार एको न छोड़िहें, अब देखिहें बेटवो नहीं ना, और हमहू न देखाब, हम तो कमरा में बंद होइ जात है, और कैसे का जवाब देबे उनका हम भाई, अइहें तो का जवाब देबे हम, कौन मुँह देखाउब? ऐसे ऐसे हम कइ डारेन, उनके बेटवा हम मार डारेन, अपने बेटवा के हम बलि दइ देन, बताओ हम कौन जवाब देबे रानी से?" अच्छा भाई, कमरा में बंद कइ के अपन सोए लेट गए। अब उधर रानी के माई कहीं, "बच्ची, बिटिया, जौने तू मियाना से डोली कहार से आई है, वही मियाना से तू लौट के जा, और जाए के अपन बेटवा छठियावा, या छठी के तू बिना मतलब के इतनी दूरी भाग के आई।" अब भाई, वो का कहीं, वही डोली मियाना से आई। अब देखत यहाँ तो सगरा तो जानत यहाँ कि हमरे सगरा आई, ई सगरा में पानी रहा ना, ये सगरा के पानी एकदम लहलात बा, पूरा सगरा भरा, वही में एक ठे लड़िका खेलत बा। तो कहत यहाँ कि सगरा लहलात बा, लड़िका एही में खेलत बा। तो वही का कहीं, झट से लड़िका अपन उठाए लिहीं और कोरा में लइ लिहीं, चीन्ह गई कि हमरे लड़िका आटे। कोरा में लइ के लड़िका और आई घरे, दरवाजा खोलवावत यहाँ राजा से, "खोला दरवाजा, दरवाजा खोला।" दरवाजा खोलते नहीं ना राजा, करें तो का करें, कौन जवाब दिए अब? तो अब तो जानता है कि मार डारे ही, लेकिन छठी मैया के इतना पुण्य प्रताप कि छठी मैया जौन है, उनके परीक्षा लेत रही। अब वो लड़िका एकदम ओकर पुरैनी के पाते पे लेटा एकदम खेलत बा वहीं। उहे रानी लइके घरे आई, राजा से दरवाजा खोलावत हैं, राजा दरवाजा खोलते नहीं ना। कहत हैं, "का जवाब देबे, का जवाब देबे, का कहबे?" तो बहुत धक धक करी, खोलवाई तो खोले राजा। जब राजा खोल देहें तो अब वो लड़िका लेहे खड़ी, तो कहीं तू इतना बहाना किहा, इतना चाल चले हमरे साथे कि हमार माई बीमार हैं, जा तू नैहरे चली जा, जानो हियाँ तू हमरे बेटवा के मार के सगर में डार देहा। और वो तो छठी माई के कृपा रही, हमार महतारी तुरंते पठाई दीस वहाँ से कि जा बिटिया छठियावा जाए कि तू का करे हियाँ आयु। अब छठी माई के कृपा से हम फिर से आपन हम लड़िका पाए गए। तू पापी है, तू हत्यारा है, तू बाप कहे लायक, कहवावे लायक नहीं ना। और तू जौन बा बेटवा के अपने बलि दे देहा, लेकिन छठी माई जौन बाटे, छठी माई तरह अनर्थ थोड़ो न होए दइहें। आज छठी के दिन अब वो जौन है अपन बेटवा पाई गई, अब फिर से गई अपन वही सगरा में हाथ मुँह धोवाई, वही सगरा में पूजा किही, छठियाई लड़िका का उछाव बधा से खूब बढ़िया से पूजा किही। पूजा कइके छठियाए उठियाए के अपने घरे आई। और तब से छठी मैया के जय जयकार हुए लाग। और सब वैसे भूखा रहे, पियासा रहे। छठी मैया के जितना जेकरे जेकरे लड़िका है, सब छठी माई के पूजा व्रत रखत है। जोता बोआ में नहीं जाते वही दिन, और न जोते बोए के चीज खात है मनई, खाली भैंसी के दूध दही इहे सब खात है। कुछ ढाक गाड़त है सब सगरा में, वही में लड़िका के मुँह हाथ धोआवत है। यही से छठी के व्रत होत है। वही दिन से रानी आपन आराम से लड़िका लइके रहे लागी और सगरा में पानी होइ गया। राजा खुश, रानी खुश, छठी मैया सबका खुश कइ दी। बोलो छठी मैया की जय। अगर आपको ऐसे ही गाने, भजन, कीर्तन सुनना है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।